लागत में मारी गया रहा तो। सो के उठी जाई बच्ची अबे। नाहीं लागत तो जैसे तू मारी। हेलो भैया, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत है हमारे फिर से एक नए ब्लॉग में। तो हम आप सबका चलते हैं दिखावे हम लोग का होते सुबह सुबह। ये बाटे हमार किचन। पता ना का का बनवत बाटी ना, अभी हमको पता ना बा। हमार ननद घर बाटे और आप सबको दिखावते हैं हम सुबह हमरे का होत है, कैसे। पता नहीं का करे आए बाटी सुबेरे सुबेरे खेते में। का करे आए बाटू? धनिया तोड़ते हैं, तोहार काम करते, फालतू ना आई है। हाँ बाबू, आवत है बेटवा। इनके बाबू बुलावे लागे, बहुत जल्दी तोरे बाबू बुलावत है। हमरे बाबू मया देन, हमका का जाना, जागा बाटे खातिर बुलावत है। सांस जागा में बुलावत है। में हवा बहुत तेज, कल तो जैसे लागत रहा आन्ही आवत रहा ना। 3-4 बजे उहे आई थी, 4 और बजे। कल तो जैसे लागत रहा आन्ही आवत बाटे। बहुत तेज, कल मशीन निकाले रहे, इनके चलते आज ही बहरन सिलवे, सुबेरो निकाल ले। इतना तेज हवा चलत रहा, एक पेटीकोट सिले, सारा गंदा हो जात रहा, दूसर का काटे चले, इतनी ऊंच माटी पड़ गई, हमके ले चला अंदर। फिर ले गए अंदर। कल तो इतनी तेज आन्ही आवत रही ना, हुआँ वीडियो ने शूट करे गए रहे ने, फर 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 फर। बिहान जाबू का? रहा बे का दिन, तू तो घरे से एक महीने की छुट्टी लेके आए बेटो। एक महीना की छुट्टी पाए बाटे, लेकिन बिहान नेवता बा, बच्ची माँ नेवता छोड़ दे। नेवता ही चली जाओ, नेवता से फिर चली जाओ ही। कहत भले यहाँ सब जियरा उनका सबके। काल कहत रहे बिहान दाढ़ी बनवाए, आऊ आवत हो तो लिया आई, हमके ना बिहान ना आऊ, हम कहत रहे। कैसे आऊ, हमके हम टेम्पो से चली आऊ सुबेरे। हाँ, तो का बाबूगंज में तोरे भैया टेम्पो बैठा दे, अपन ढुमुक ढुमुक चली जाओ टेम्पो से। आ नाहीं थे हमरे जौन बड़काऊ के बाटे, का बोलत हैं ओका, बैटरी वाली गाड़ी है। ऑटो? नहीं। अरे, इनके जौन मजे मजे चलत होगा, का बोलत हैं? हाँ। बैटरी वाली ये गाड़ी, गड़िया, वो कह दे, वो बैठ जाओ आराम से। भैया, वो सवारी बैटरी वाली गाड़ी, आवत नाहीं रहन, आवत कहीं का सबको बैग वैग, माई पूत रहबे करब ऊपर। अरे, सवारी ढोवत होता। नाहीं, जैसे सवारी जब वैसे हुआ कह दे, वो चली जाओ अपन भाई बहिन। तू चल सका, तू ना हम जा, तू चलबू बैठ के। हमार परमानेंट गाड़ी बाटे, आए। नाहीं, परमानेंट गाड़ी पे विक्रांत और शशांक गुन्नू जाएंगे। ना, गदेलो संभारे वाला केउ चाही ना। ज्यादा मोटवार रहबे, इबने उंगली से ठीक रहे। आए, हमार परमानेंट सवारी, परमानेंट गाड़ी, ड्राइवर सब साथे रहा। परमानेंट ड्राइवर सब, हाँ। हाँ, जहाँ जाब, दोनों साथे जाए, साथे लौट के आवे। हाँ। महुआ में गिरत ना, काल दो ठे गिरा रहन देखे है। एक दिन और अम्मी चार पाँच ठे बिन के लेके गए रही हैं। कहत रही पहिल साल तीन, एक अजूर गिरा रहन, तब की एक पसर गिरा रहन, अब की दो चार महुआ। बड़े। के कहा, एका बढ़े हर साल, तो हर साल घटी। इतना पेड़ लाग रहा, अगर सब पेड़ होत ना, बहुत आम होत ना, या जितना पेड़वा खात रहे, मोनो लाग हिन गाड़ दे। मगर सब झुराई गया हुआ दो चार। ये एक पेड़ तैयार है, ये झुराई गया, इतना हमारे सबके दिमागे ना रहा, कितना दांत तक पेड़ ना लगाए, इतनी दूर गैपिंग खाई दे। वैसे लाइक ढाई दे। मौसी के यहाँ से आम जब आवे, खावा हुआ जाए ना, लाग हम सब नहीं लगाए देत रहे। अरे ई महुआ शायद अपने कहे के आ, अपने के? एक आध साल तो सीढ़ियों के लगावा रहा है। या एक के रहा तक लगा हुआ, हुआँ पेड़वा का दिन कैसे जे। कटहर आए, अमवा कहत है। अमवा ना, महुआ एक पेड़ ऊ कतो रहा नहीं कि वो क्यों हुआँ रहे कि यूं रहा अम्मी? हाँ, एक के इहाँ रहा। पेड़ उनके के एक लाख बड़ी कोई हो तो ही लगावा जा। अम्मी हमरे महुआ बिनत बाटे, अपन नात लइके। एक महुआ पाइ गे बाटे। तो दान कइ दे, एक रान खाइ लेत रहू, तबे फरबे बंद होइ गयो। हाँ, वो एक दुई आम जौन फरा बा, वो अनप्रियो दे देबो का। हाँ। नाहीं बेटवा के ना दान दीन जात है, बिटिया के दीन जात है। अरे, यहाँ देखा दो, ऐसे तोड़ खाए लेंगे। नाहीं, उसने दे, मतलब जैसे बड़ा के पाक, तोड़ तोड़ बड़ा होइ जाए। तोड़स पहिले ओका केउ तोड़ ले, तोरे पाकस पहिले देखत रहू ऐसे। कुछ नहीं, फरत फरबे कर जन, पहली बात ना, पेड़ ओड़ दवाई मारा जाए। नाहीं, वैसे पहिल फरकात ना खाए के चाही घरे के मनई के। तोड़ देत हन। हाँ, तो वे छोटवा पेड़ रहे, बहुत तोड़ तो उठबे करत हन, तुरंत थोड़ी। भार पड़त ना ज्यादा। इतना बड़ा बड़ा रहे, जैसे घुमची भर, इतना बड़ा। छोट छोट पेड़ फरत हन तो हइये के। अच्छा, ई पेड़ होत तैयार होत तक हम सब बुढ़ाई जाम ना। कवन? यही वाला, जैसे वो, जैसे अपने दुअरवा जौन पेड़वा रहत रहा। ये इन्हन तैयार होइ गन का, हम सब बुढ़ाई गए जब लाग रहन तो। इतना बड़ा बड़ा ना गात है, जितना बड़ा बड़ा हुआ, हुआ दुअरवा रहा। हाँ, उस तरह खूब थोड़ी। अरे, तो इतना बड़ा बड़ा रे। ई यहाँ, मतलब, जब फरे, एक फरा खाए लेबू बस। बुढ़ाए रहबू, खाए लेबू कि ऐसे। नात ना तेरे तो खाई है। भाई, हमका खाइन का ना मिला, उनका खाए का मतलब निकले। हम सही वाला लगाए, जौन इन्हन हाथ ना, पेड़ हियाँ सुआ पे आमे के रहन जान ला ना, आनी आई जात हियाँ सुआ पे आने के तरह, पेड़ के तरह मनइन देखात रहन। हमरे यहाँ एक बार तीन पेड़ झुरान। हमरे यहाँ एक बार तीन पेड़ झुरान। 11 पेड़ रहन है। वाह, उठाए के लाइन से ऐसे रहन, हुआं तक के रहन। अब हम जानते ही बॉर्डरे पे लागो रहा। अबे हमारे लगावा रहे ने काका साथे हम एक चीज खुदाए रहे। एकरे मतलब गुन्नू के पापा इतना बुढ़ाई जाई। जब तक आप तैयार हो। ई चेक जब लाग रहा होए, बॉर्डर पे लाग रहा होए ना? मेड़े के अंदर रहे। बॉर्डर देख के तू सब लगा रहा होए, जो हिसाब से लाइन से रहन ना। हाँ। बाबू पहले से चलाक रहे। एने गौने के साल हमारे भाई बहन हैं। हाँ, और सही एको पेड़ में आम ना मिले, एक पेड़ बहेरी रहन है, ऐसे इतना बड़ा बड़ा घपसा फरत रहन है। दुअरवा रहन। हाँ, बाबू जन दुअरवा रहन है, झूर झूर पेड़वा। लाग चले लाग बहने। वाह, हुआं कहो गाड़ी तैयार कइ दे। तो भैया आप सब देखें, सुबह सुबह से काम ना होत, बकतही होत है, टाइम पास होत है। काम के साथ साथ सब करत छी, कैसन हम जोखरान बाटे। जैसे लागत में मारी गया रहा तो। सो उठी रही बच्ची अबे। नाहीं लागत तो, जैसे तू मारी गया रहा। हाँ, का भरोसा तू मारे हो कहिया। हाँ, हम तो रहा। खवाए ना। हाँ। भैया, चार चक्का। ए विक्रांत, का बा चार चक्का गाड़ी हो? भाई। हैं? चार चक्को का बा? खेल ले। ला दे दे बेटवा इनके गड़िया। अकेले रहन, काल रोवाई आवत रही, आज गाड़ी लेहबा खेलत बा तो काल कहत ना विक्रांत से वाला कहत ना कब आवत ह। कहो, आज फिर विक्रांत जइहें। तू चलबे? कहत बा हमका ना लियाई जे इनका। वहाँ हम सब जात रहे तब के हमके देखे उनके मुँह ना लटका बा। रहे ढेर देरी, फिर कहत बा हमका मारे ला, कहत बा हमका ना तैयार करू, हमका ना लियाई गेन मामा। आजो चला जइहें विक्रांत। तू चलबे? विक्रांत स्कूल जइहें। हाँ? हियाँ आवा। विक्रांत, तू सब आजो विक्रांत जइहें, तू जाबे? हाँ? तो चलिए, अब देखिए, कुछ खाना पीना बना बा कि ना। खाना का बने है? आवा तो कम खाना देखो, एक तो दाई बनवे का किचन में तो खाने देखे जाती है। अब चल दे लपटिया है, बनवा अबे सोए के उठी रहे, अबे सोए के उठी रहे। टहरत हिया। अबे नींद ना पूरी रही। जा देखा, दाल वाल पीस के धरी बाटे। वो तो हम जानत हई। दतनी पोरवा बने। के खाए दतनी पोरवा? दतनी पोरवा, दतनी पोसा, फरा और पनबुड़वा, चार पांच नाम। पहुँचे अपने किचन में। इधर दाल पीस के रखी बा। कैसे चौरस कलर दूसरा बेसन सन पीस रहा है। हाँ, जैसे बेसन पीस रहा ना। अटवा गरम बा। अबे तुरंत पीस गए है ना। वो एकदम बेसनवा इतना पीस के लाई रहे हैं। ये हेमन बेसन है, हाँ, है मिक्स है, देखा है। इतना बेसन हम पीस के लाई रहे हो यार। फरा बना ले, कढ़ी चावल रोटी। बना ले चल। हाँ, दलिए भई नहीं आओ, बन जाए, दूसरा डाल। दलिए ये इतनी बार जैसन कहा। कढ़ी बनत रही, एक दिन हम वीडियो डाले रहे, भैया लोग कमेंट करे रहे ने कि कढ़ी जौन दाल के बनत है, तो भैया रे दाल के जौन बनत है, वो कढ़ी ना बाटे, उसका सालन हमरे हियाँ बोलत ही, कढ़ी बोलत ही, बेसन बनत है। मगर हम तो एक कढ़ी बोली। जब तुम कढ़ी बोला तो फिर वो भाई कढ़ी जाना चाहिए। बाकी हम सब ओका सालन जानी, जौन दाली हाँ, एका सालन बोला जान, मगर हम कढ़ी बेसन वाला। हाँ, बेसन वाला माठा वाली कढ़ी है। हेमन फरा डाला जाए कि बरा डाला जाए? बरा हेमन ई बरा डाला जात है और ओमन ऊ डाला जात, पकौड़ी बनाई। पहले कल भूखी रहे, चली ब्रश करी, नहाए के आई, कुछ खाए पिए, तब फिर। हाँ, जान दे भुखानी है, चूहा कूदत है। कल रात की तोरे भैया कहे संजय के कहे लगे, कहे लगे कचालू दिन हमके खाए ला, कहे भूख ना लाग बना का। भाई मैच देख के 10 बज गए तो कहा बाटे, जा पहले हमका कुछ खाए पीने लेके आओ, हमका खाई। आज देखे यहाँ कुछ रहबे ना बाटे, तो का करे जो कचालू रही हो, कचालू ढेर बची रही, गौतम धरी रही। हाँ, तो आए देखे फ्रिज खोले, जो आम रखा रहा, आम लेके काट के दिन और कचालू लेके काट के दिन है, ये जौन चुर्रिया बा, यही, ये चुर्रिया लेके दिन खाएन। तो खाएन पानी पियन, कहना चल रही सोवे, सोई जा तू। हमके ता ये आदत कबो जाए ना। हाँ, शुरू में सोई से ना, हमके जई 11 बजे, 12 बजे रात में जब भूख लागे तब। शुक्र मनावा, रिसियात ना, खिचड़ी ना चुरवा था ना, हमसे सबसे रिसियात रहे ना, खिचड़ी चुरे खाए लागत रहे, जौन उनका हाल रही। उनका अपन ना सब दिन का आदत है, जौन खाना एक बार खा ली, ओका दोबारा खाते ना, उ तो वही कान की से खा लेते हैं, फिर मनई खा लेते हैं। हाँ, तोरी खिया बा खा लेते हैं, ई घरौ ना बाटे, अब ना खाते हैं। वो कहा थे ना, वो तो ना, ना होए, ना रखे। एकदम हमसे रिसिया गए। जब बनाओ तो। एकदम हमसे रिसिया गए, का आदमी कोने बाते के, कहन माई से खाना जिन बनाऊ, उनके हाँ ठीक बा, ना बनाऊ बा। भैया हमरो से वो गुस्सा लाग रही, सुनो के हम कह देनी। तो भाई खाना बनाए, खाना खावे ना भाई, खिलन बने एक दिन दोबारा तो खाना खाए, जब खाए ले गए तो कहा बाटे, इस मेहरारू ना देखे, तू खा लो, खा लो, खा लो, मर गए तो खाने ना पूछो। हमके तो कहे खाना निकाली, तो कहे हम खाना ही ना खाब, तो का करी फिर? और जो समूह ना खाए रहे, तब उनके विश्वास ना रखा, तो खाए सोच बाटे। हमके जा भाई, हर चीज में सबूत दे, जा अपनी बहन से पूछ लिया, खाए कि ना खाए। खान कौन सबूत दे ना, कैसे? टाटी बर्तन थोड़ी दिखाए माने के। तो कह रहे इस मेहरारू में जाने ना, मेहरारू में पहले खाए सोवत गया। दादा खब्बू मेहरारू में का उम्र का जानता। अब खाना से कौन गुस्सा? जे खाना से गुस्सा है, अपन उपवास करे, हमके का मतलब बा? चाहे जितना गुस्सा झगड़ा हो, लेकिन खाना से थोड़ी गुस्सा करे के चाही। और का? अच्छा, ये हमार तोहरी सेम सेम कलरो कबो छूटे, सब दिन ऐसे रही। हमारे दिन सेम सेम है, तो का करबा? सब कहा थे, तू सब जान के पहिरा तू, लेकिन हम सब जान के ना पहिरित भैया रे, अनजान में नहाए बाद पहिर लेइ थे और ध्यान ना रहा, ध्यान पड़त बाद में कि हाँ, इसके कलर के कपड़ा कोई गया दोनों जनी के। पहिने से मतलब रहा, जौन आगे मिल जाए, पहिन लीन जाए, मगर बाद में इकट्ठा होई तो इकट्ठा होई जाए। हम का करी? तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे, आगे सीन आप सबको बाद में देखोबे। चलिए, कुछ कैली ना, काठिक नंद भी रावत, इन दोनों बहिने इकट्ठा हो चुकी बाटे। हाँ। गिरावे लगी हम मार के, तो का करब? इनका घर दुआरा, इनका गिराई मार के, इनका खुदे भगा के दोबारा लिया हुआ, अब इतना हिम्मत ले। नाहीं भाई, जब तक महतारी बाप रहते तब तक अपन दावा रहा था। ना। दाल बना। शादी होइ के बाद आपन दावा न घिरस खत्म होइ जाए। दाल का होए बन के? रहे दे, दाल जिंदा ला, कढ़ी का आदमी हम लोग। कढ़ी चावल रोटी तो ये बन जाए। एक ही बने ला। चलो, एक बनाओ पहले, फिर देखा जाए। थोड़ा एकदम बच्चा तो खा लिए, तो कोई बात नहीं, चावल जैसे रहे, वो सो करे ना, बाद में देखा जाए। ए बिना नहीं भैया। खाना बनाए करा, खुटे ना खराब होए। हाँ, खाए जरा दुबराई जाबू ना, तोरे बूढ़ा बूढ़ा कहीं हियाँ दुबराई जी, अच्छी बात है। हम तो दुबरा के लखत है, लेकिन घर ना दुबराई, तीहू दाना ना लागे, दुबराई जी, तबो ठीक है। लेकिन दुबरा अपना बिना और बैठ के खात है ना, का दुबरा। तो घर बैठ के खाए, बस ये रात कुछ काम रहत किचन के, लेकिन ये किचनो काम रहे, सिस्टर जी वहाँ देख लेती। हम तो भाई रहबे ना करी, सबका कहीं ना सकतो। तोहार तो दौड़े में बीत जाए। आइते लागत हमार जिंदगी दौड़े में बीते ना। ठीक है। हियाँ गया तोरे खिया, तोरे खिया गया बड़की दीदी खिया, हुआं से फिर घरे आया 8 बजे रात के। रोज टहरत ही और का चाहिए। जे टहरत वही पता लागत, ठीक बा। हाँ।